चैन लगवा ला हो, पेटी बक्सा अटैची में, पैंटे में चैन लगवा ला। ए राम खेलौना, है देख बैगे में चैन लगावे वाले आ बाटेन। हाँ बाऊ, बोलाए दा, बनवाई। ए चैन वाले, यहाँ बा, चैन लगा दे तो। ठीक हो, आवत ही चाचा। रुका बाऊ, एक ठे औरो चीज हो लइके आवत। अच्छे चैन लगाया भैया, बिगड़े के ना चाही। ठीक हो चाचा, एकदम बढ़िया चैन लगाई, एकर चैन अब कबो फेले न होई, एकदम अखम हो जाई। ले भैया, इहो लगाए दा। ओ मर्दवा, एकदम झांझर चड्ढी में चैन तू लगवाया ले, ई ना चैन लगी, एके सियावे के पड़ी। का रे बाऊ, तोर बियाह उआह होई हो कि ना? चाचा, बियाह तो भाई हमार ना भइल है, लेकिन परल बाटे, देखारू आइल हन। हमरे बाऊ से पूछत हन कि लड़कवा का कराला, तो हम झूठो कह देहे कि हम इंजीनियर हई। और हमार घर देखे कहेन, तो हम गए दूसरे के घर देखा दे बढ़िया बंगला। का राजू, तोहन लोग चिउकत हो, जैसे मालूम दे तो हमार बियाहवा तोहई लोगन किया होता है बा। तोर बियाहवा हमरे घरे पड़ल हो। अरे सरवा, अपने पसुआ। पकड़ ले राम खेलौना, पकड़ सारे के।